ले भैया। हाँ, हमरे के में वैसे तो चार खोरी के जान हमरे लागे। अरे भैया, और घर मांग ला का, हमरे एक घर है? सब किए मांग ले, दो तीन घर और बचा है बस। नाहीं रहा दादा, और अइहैं ऐसे तोहरे खान और मान ला ना मान, हमका देख पड़ा तो। जौन गौशाला बा हमरे, ओके का होई? अरे तो काम तोहरा गौशाला ठेका ले, अब और कुल मांग ले, आपे पूजा करे भरे खोई जे तो का। एक भेली गुड़क काम है, इतना आटा क जरूरत है, ओमन तेल रिफाइंड ना लागे के है। एस तो यार चार ठी घर है, ओही में घरे वाले भेज देइए, का कहती, जा मांग आवा। चार घरे मांगे के चाहबो नहीं करे, वो परिवार लागे। बतिया सही कहत है बे। अब हम दूसरे गांव चलते ही मांगे, कहिया भैया हमरे मांग उठी है, कतो मिले ना। उस पे घरे वाले जौन आटा डंडा करे रहिए, जाओ स्कूल, एक दिन छुट्टी करे के ना कहा। दो दिन बचा जाइए, का कहती, कहिए जा मांग आवा। अब वहीं क्यों दे आए ढंग से। हम तो कहते बे, तो आमे कल्ला है, जा तोड़ ला, तो यहीं शुरू कर दी। हम ना जाब, चल के तोरा अपने मन के, समझे? चला। यार, ई तो अमरूदो के है। का बा भैया, हम सब अमरूद ना खाब। का वा करता है यार? कुछ नहीं। घूमे आई। हाँ? घूमे। घूमे आया है? हाँ। तो का करता है हमरे पेड़वा के लगा? कुछ ना देखे यार, ये मोटाता है कि नहीं? यार, अबकी हमें टिकोरा ना लीस, हमका लागत है ऐसा। के है तुसे? मनई भैया। अरे मनई तो है, कहाँ से आया है? हमरे पेड़ के लगे का करे आया? तोहरे बगली वाले गौना से। यही गौना से आया ही, और ये देखत रही, अबकी हमका लागत फारा वारा ना आया रहन। अब मारब चार कंटा, बता देते, तहिन टोना लगाए रहे, काई जोन दो तीन डौकी झुराई गे। हे भैया, अबे हम तो यार दूसरी बार आवता है यार। हाँ, तो पहली बार आ रहा हो तो लगाए रहो अबे। पहली बार आए, देखे रहे बस, गए ऐसे निकल गए रहे रोडो, चकरोटवा कहीं। सब बात छोड़ा, केथा बिना ई पेड़े के लगे आया, ई बताओ बस। को ना भाई, ये देख, पहले देखे यार, ये पातर रहा ना, मोटाई गया, ये देखे यार है। हाँ, तो देख ले हज्जा। आमे कल्ला ले आ रहे हैं। अरे, हैं? का करबे आमे कल्ला तोड़ के? सोच ला, अगर तोरिए का होत पेड़ को, कल्लम का होत आगे बढ़े ना, और बढ़े तो कैसे फरी? हाँ, हाँ, का करे तोड़े आ रहे? कुछ ना, एनहु तोड़े आ रहे ना, मैं अकेल ना है। कबे? ना है भैया, हम तोड़ित ना है। तब? हाँ, हाँ, हम आमे, हम का कहते ओथक तोड़ित है। नीमी का या तो का महुआ के। हाँ, तो फिर निकल ले जा आगे, निकल ले। लेकिन भैया जानते हैं? का? भवानी की भीख मांगे क्या है? भवानी की भीख? हाँ। हाँ, तो भवानी की भीख मांगे क्या है यार? तो का हमरे पेड़वा है का यार? तोहरे आमे पेड़ ना बा का? अपने के हम कहाँ तोड़े के चाही? अपने के हम तोड़े ना चाही? ना तोड़े के चाही। ना, दूसरे के हम के तोड़ा शुभ मानत है। तो यार, एक काम करा, जा भगेलू के हम तोड़ ले। भैया जानते हैं? हाँ। जेकर के हम तोड़ा ना, ओके पुण्यो मिलत है। ओके आमे पेड़ बहुत फरत, फिर बहुत मोटाबो करत है। कहू? हाँ। हाँ। एक काम कर, तोड़ ले यार। ये तोड़ ले, तोड़, तोड़, वो नीक नीक है, ये दो ठे तोड़ ले बस। तोड़ ले भाई, बहुत फरे हमार, सही ना है। अब फिर जानते हैं? हाँ। अब जैसे देखा, एक कल्ला तोड़ब हम सब। हाँ। मतलब एक खिना दू ठे तोड़ते मान ले। हाँ। तो दू ठे तोड़े, हाँ। अब हियाँ जौन कल्ला निकरी, तीन चार ठे निकरी। कहो? सोचा बाढ़े फिर और फरे। हाँ यार, चला ठीक है भैया, जरूरत पड़े गौना वाले का और भेज द्या। ठीक है, जाए ठीक। कल्ला बा सब तोड़ लें। ठीक है, जानता भैया? हाँ। भवानी भिखिया मिले? भवानी भिखिया कहाँ यार? तो घर चला चली। घर का जाबे, वैसे हमरे मांगी है यार। मांग उठी है? हाँ यार। बहाना देख ले। बहाना ना बताओ, सही मांगी है हमरे यार। चला ठीक है, मांगी है भैया, कहते अमरूदो एक पिन्नी तोड़ के दे देते यार, घरे वाले भी ना हो गया। हाँ, मतलब तोहरन बिना अमरूदवा रखाए नहीं ओका ना इतना दिन से। छोट छोट रहन तब से रखाई थे आई। भैया जानता है? हाँ। अगर भवानी भिखिया दे देवे ना, हाँ। तो और तरक्की हो तोरे घर में, अमरूदो फरे और। हाँ। घर देब, चला। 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 अमरूदो ना देबे? अब जे हाँ भाई, अमरूद अमरूद ना तोड़ब भाई। या बात उठे का लेठो लाई लाई। हम कहत ही, हम सब लौटानी तोड़ ले, हाँ। पिन्नी भर के लेके चला जावा। लौटानी तोड़ लेबे। अरे पिन्नी भर के यार। अरे मतलब कि जे भर ले, दो चार अमरूद तोड़बे करब। हाँ, दो चार ठी ले ले। चला ठीक है। अच्छा, आओ जल्दी जल्दी। आओ भैया। ये खड़ा होला, जाओ नहीं, हाँ? अरे हे यार, अंदरवा कहाँ लिया आता यार? हियाँ खड़ा हुआ। तू इन तो क्या भैया आवा? अरे हियाँ खड़ा हुआ ना। एक ऐती आवा तू। हट जा। मेन हम ही। का भाई, जौन मांग के लाए है, वही से देत है का? तब यार, बच्चा रहन यार, दे देते यार, तोकर से के यार, भवानी भिखिए से मतलब है। हाँ, दे भाई, दे। मेन है भाई, मेन। या इनका दे दे भाई, यही ना, ए मेन हाँ। ले भैया, ए, ले। ए मेन हाँ पहले। लेबे यार, मेन तू है, बात करता है। दे भैया, इनका दे। अरे यार, लेबे। भाई, ले, को ले ना, धर दे। अरे यार, इनका दे यार, ले यार तू। जानता भैया, जे ढेर के देत है ना, ओके अनाजो बाढ़त है। हाँ, और दे तो। बस भैया। ले भैया, पन्निये ले ले, एक हमका दे दे। ढेर बाढ़े, बोरे बोरा। अरे यार, हमहू मांग के लाए बे, चढ़ाए ना है भाई। ए भैया, हाँ, अपन करता, हम तो कहते इनके आधे देव का। अरे नहीं, दे दे, दे दे, सब दे दे। अच्छा, दे दे। जा। और कुछ ना मिले भैया? अरे और का देबे यार? अबे गोझियो ओझियो ना बनी है? क्या बना भाई, मेहरारू चली गया नहीं रे। खोवा ना उठा होए। यार भाई लगती ना, खोवा कहाँ उठा? भैया, हम यहाँ मेहरारू ना मांगे, गोझिया मांगे हैं। चलो जाना, जौन कंटा मारा वही ना भाई। जात है भैया। अरे, नमस्ते। नियत गंदी है। नियत ना भाई, नमस्ते। नमस्ते। ए भैया, भवानी के भीख दे दे। के वहाँ अम्मा? भवानी के भीख दे दे। अम्मा, अम्मा के मनसेधू पहुड़ा। क्या हो? भैया, भवानी के भीख दे दे। का हो भैया, बहुत ध्यान से लखत है यार। वो देखत है यार, सब मांग लेन, अब तू कैसे बाद में निकला मांगे? अरे यार भैया, हम रोज स्कूल जाइत ना हम दो जने, हमका हमारे घर वाले आज भेजे नहीं। अच्छा, मतलब है कि मतलब गुड़िया के दिन चढ़ोगे तू? हाँ, हाँ। अब का करी, दे देता। रुका रहा, लाओ तो। ये हमका लागत है ढेर मिले। भर के रखे हैं बोरीवे में, बोरीवे दे देते तो मजा बेच के ना रसगुल्ला खा ले होई। ले भैया, भाई बर्तन ना ना। भैया यार, इनसे बचाव लेता है यार। ले, बरोबर है। और दादा यार, का मिले हम बेचब तो यार? अरे यार, गुड़े तो इतना चाही, और वो गेर चाही, और का चाही तोका? यार भैया, गौशाला है हमरे। गौशाला है तो पूरे गाँव उथक ना करबे पूजा, भाई गौशाला खोले हैं। यार, पूजा ना करब तो एक दूसरे देख के जलिए ना, कहीं हमार पूजा करता है, उनका हमार ना करता है। अरे तो और चार घरे मांग ला, ओकरे बाद घरे के मिला ले एक बोरिया। पता लागे एक भैंस ज्यादा दूध दीस, एक के कम। हाँ, तो घरे के अपने मिला ले ना। घरे के नहीं मिलावा जात, बता, बता तू। हाँ, ऐसा बता दे, मिलावे नहीं जात, हम सुबह मिलाए कम पड़त रहन। तो तू सब जने का कहती ना, सही ना करे, तासुक माने ना जे, गलत माने जे, पुजवे। चला ठीक है, जा। रात तरक्की ना होए, भीख ना देता भवानी भाई। भाई, यो छोड़ ले फिर। नहीं, नहीं। पाप लागे पाप, भवानी भीख ई बिना कहा थे, जिन दे। कहते भाई, यो छोड़ ले फिर, ज्यादा बोल दे। सोवा तो सोवा। भीखो मांगा है, ऊपर से रंगबाजी तो खावता है अभी। ए बे, ज्यादा टिटाता ही है यार, बताइए इनका। का बताओ क्या है? केहू है? भवानी के भीख दे दे। भवानी के भीख दे दे। भैया, तू सब भवानी के भीख मांगे है, लेकिन हमरा चढ़ाए उठा बा। तो का हो, दे दे ना, हमरे ना चढ़ावा है तो। हाँ, देख तो ना चाही, लेकिन दे देत ही, बिना तू सब पाए ना देखत ही। हाँ, देख ले, कितना है ये, हम बेचे पर का मिलबे करी। रुका, लावत ही। गइयो भैंसियो हमरे ज्यादा, हम गौशाला बाटे ना, पूरे सबके पूजा करे के होई। हाँ, तो पूजा करम भैया, वो गेरू लागत है, ढोंका लाग घोर लेबा ना, तबो होई जाए। तो उहे ढंग से मिले के चाहिए ना, लेकिन गौशाला मतलब कि ढेर गाय यहाँ। अच्छा, रुका, लावत ही। सही कहत ही ना? बात ये सही कहत बे, तोहरे गौशाला है तो का का मांग लेते, हम का का मांगी? तो अपने के एक आधा मुँह दे दे फिर। हमरे अकेल भैंसिया ओकरे लगाए दे। अरे यार, ज्यादा हुई है तोरे ना, आधा हमका दे दे। ओकरे पूरी शरीर में लगाऊ हम। ले भैया। हाँ, हमरे के में वैसे तो चार खोरी के जान हमरे लागे। अरे भैया, और घर मांग ला का, हमरे एक घर है? उ, सब किए मांग ले, दो तीन घर और बचा है बस। नहीं रहा है दादा, और अइहे, ऐसे तोरे खान और मान ला ना मान, हमका देख पड़ा तो। जौन गौशाला बा हमरे, ओके का होई फिर? अरे तो कौन तोहरे गौशाला ठेका लेई? अब और कुल मांग ले, आपे पूजा करे भरे क होइ जे तोका। एक भेली गुड़े क काम है, इतना आटा क जरूरत है, ओमन तेल रिफाइंड ना लागे के है। हमार गइये भैंसिया ना एक एक भेली गुड़ खात ही, और ओकरे पूरे मुड़िया में का होत ही ना, मतलब का होगा गेरू, पूरे मुड़िया में छोपे क होत है। भैया गुड़ ना खवावा जात है, सात पतरी पूजा कीन जात, लपसी रोटी चढ़त, वो गेरू लगाई जा सिर्फ सींगी में बस। कबे गुड़ ना खवावा जात? नाही। हमहू पूजा करे यही, जा अब दूसर घर मांग ले और। सब यार बहाना बता देते हैं, चला। बहाना सब ना, तू मन नाटक करे लागत। हमका पता ना है तो का करी?